अरे सारे, कौनो बढ़िया से गाना बजाए के नचाओ एका सारे, बढ़िया से पकड़ के लाइके आई। रुका सरदार, हम गा के नचावत ही। केहू बच नहीं पाई अखिया के चोट से, तहर लहंगा उठा दे बंदूक से। चेला। डाकू। साले हमरे खाया, हमन के कहता डाकू, सरदार डाकू बोल, सरदार डाकू, जंगल के डाकू वही है। ठीक है। जेकर लूटित है, इज्जत और प्यार से लूटित है, ना लूटित ना है। ठीक है, देखत कितना इज्जत प्यार से लूटत है। बा, चल पहले जंगल के पूरा सैर करा जाए। चला। चलो। डाकू, यहाँ प्यार इज्जत ना मिलता, यहाँ पेड़ पौधा मिलता है। चुप सारे, सरदार डाकू का डाकू ना, ना तब की तोका पे ही है। एका समझाओ, नहीं तो आज एका पेल के भगा दे हियाँ से। नहीं, नहीं, डाकू साहब, नहीं। फिर डाकू साहब, सरदार डाकू को। सरदार डाकू। सरदार डाकू, चल सीधा। सरदार डाकू हमरे कांटा पेलता। आ यहाँ डाका डाले तो कांटा न पेले तो का रसगुल्ला पेले? चला, चला सीधा। चले। कौन है रे ते हथियार, हथियार लइके टहरत है? हम लइके घूमी डंडा, इस्तेमाल ना करी चाकू, हमार नाम बा सरदार डाकू। अच्छा, डाकू है तू सबे। एका बताओ हमरे बारे में। सरदार, हमार केहू ज्यादा करतन नाहीं बात, रोज खातन मुर्गा भात। चलते बताओ एका हमरे बारे में। हमार नाम बा डाकू चंगा, जेका लूटी तोका कइ दी नंगा। और कुछ सुने को तो ऐसे सुन, ऐसे दागब ना सीधा खोपड़ी पाकिस्तान में, पाताल धरती पे, शरीर ता हमरे लगे गिरे। हाथ जना सीधा ही गोली दागा। भैया। भैया कैसे का? पकड़ सारे का। इनका भैया ना, इनका मौसिया का। मौसिया सारे, इतना देर से का समझाए, बताओ का हमरे बारे में। इनका प्यार से कहा सरदार डाकू। सरदार हग्गू। ई सरदार हग्गू का था, सरदार डाकू। सरदार डाकू। हाँ, बस। भाग हियाँ से, भाग। तेन्नो सुन सरदार डाकू के चेला, सीधा चल लूट, और नाहीं तो ही पाइपी ला देब तोका ठूक। ठीक है सरदार डाकू, चला। सरदार, वो महल लुटते ना। चुप सारे, इतनी औकात ना हुई कि महल लुटबे। चल के वह गरीब के घर लूट। चला। चल। चलो। एक काम कर। का बा सरदार? गोली मार, गोली मार निकाल के। गोलियां खत्म में। कैसे मांगी? ए, गोली दे दे। तेरे पास दो थी है। अरे, मत निकाल, दे दे। अपन वाली दे। ले, हमारी निकाल। लाग निशाना। मार के साथ। चल, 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 चल। सरदार, घर से खा के आ रहे अचार, चोर होई गयो फरार, निशाने में ओके चड्डी बची है। अरे सारे, तोका इतना दिन हम जंगले में निशाना सिखाए और तू गोली मारे, ये चड्ढी में लाग गया गोली, ओके चड्ढी बची है। ए सजा, झूठ ना बोले, आँख मारे सिखा रहे हैं तू। तोका सारे इतना दिन निशाना सिखा रहे, तू कहता आँख मारे सिखा रहे हैं। हाँ, तो हमको मारे दे गोलियाँ। साले दूनो मिला उसे है। अरे चड्ढी में गोली के मारिस है? ये तो मारिस है। हम मारे, हम। तो कहे गोलियां ला मार दे, तू तो कहे हमार गोलियां खत्म हो गया। खत्म हो गया, कहा तो रहे, कबो बंदूक हमको चलावे दे, हाँ? चल सीधा अब पकड़। वाह, चोरवा भागत बा, जल्दी मार। अरे सारे, हमका ना मार, चोरवा मार। गोलियां खत्म कर सकता है। ले हमार वाली गोली, जल्दी मार। तो भाई हम ना मारे। किसके? अरे साले, हम अपने मारे बिना ना कह रहे, सारे चोरवा मार। अरे साले, चंगुआ का कर दे दे बंदूकिया चलाओ तो हमार किडनी बहरा कइ दी साले। अरे चोरवा देख, अब तेरे हम चोर न पकड़ पावे, चल अड्डा पे हमका लिया के चल जल्दी। ए, सब ले लेबे। चलो। देखा उठा के लेके चलता है। काव करी साले, तू सब गोलियां ना मार पाए, हम कहे रूपे के ले चली अपने जंगलों में नचाए दी, जौन गोलियां लाग बा आराम मिल जाई इनका। चला, नचाए। लेके चला जल्दी, जल्दी। चला, इनका आज बहुत नचावा जाई। चल, डाकू के सोफा बैठ। एक यहरी से वहरी ना होए के चाहिए, ना तो लहंगा उतार के मारा। एका जान ले। ये चेलवे सारे कहाँ भाग गए? यहीं बैठी रहो, हम आवत ही। रुक पहले, का रे सारे, एका के पकड़ के लेके चला आए? ए, नहीं पकड़े हैं। जैसे दाल बिना भात अधूरा रहत, वैसे रानी बिना राजा अधूरा रहेन, तबे पकड़ लाए हैं। कौन राजा? डाकू सरदार बजाए देथन सबके बाजा, चाहे जितना बड़ा होए राजा। ले चला इनके वहीं बांधा पेड़े में। रोज के कमाइल खड़े खड़े। ए सारे डाकू! हमार सरदार जौन करत हन, सब सही करत हन, केहू के साथे गलत ना करते हैं। अरे आखिर सामने माँ मेहरारू छेड़त है, ई सही करता है? छेड़त थोड़ी है, प्यार करता है। प्यार ना करता हूँ, बस एक बार खोल दे तो मैं बताई दी का करता हूँ। ए चेलवा, अगर ओका बांध दीन हो, चल यारी तैयारी करे का नचावे के। ठीक है, समझ गया। हाँ सरदार डाकू, जाता ही। हाँ, हाँ, ले चले का। चलो। ए रे, जा दूर न लइया, यहीं नचाओ, हमहू देखी। रुका सरदार, रूपा क नचाती, नाचा रूपा। मुझको राणा जी माफ करना, मैं तुम्हारे से हो गई। अरे सारे, कौनो बढ़िया से गाना बजाए के नचाओ एका सारे, बढ़िया से पकड़ के लायक आई। ठीक है। रुका सरदार, हम गा के नचावत ही। केहू बच नहीं पाई अखिया के चोट से, तहर लहंगा उठा दे बंदूक से। अबे साले। का रे सारे चेलवा, तेनहन ना नचाए पावत है, रुक हम आवत ही नचावे, कैसे ना नाचे आजी। चलो। सबसे बड़ा हरामी साला ई सरदरवा बा, ओकरे बाद इन्हन चेलवा। एक बार खोल दे बस बेटा, एक बार खोल दे। चेला। सरदार। जब सरदार के बात रोका जात है, तो ओका का करा जात है? सीधा रेल देवा जात है। जाके गावा। जब सरदार के ऑर्केस्ट्रा होत, केहू में बोलत नहीं। साले। अरे चेला, ई गाना ना ठीक बा, कौनो दूसर गाना गावा। ठीक है। तोहर कमर की मटका हो, मारा ता चटना। अरे चेलवा, कौन झटका मारिस, हमइन गिर गए। अरे रूपा आई हो। चल एक फिर से नचाओ। चला। लगा रहे केहू के जान, धमाका डाकू के होई, डाकू के होई। का रे, इतना बढ़िया नाचत रहे, कौन गोला दगाई दी? वाह, बांधा बा, वो कहता हम कुछ ना करते, गोलवा दगाई दी। चल ठीक है, दगावे दे, चल नाच। राजा क मेहरारू बच के कहाँ तुहू त जाबू, जब तोहरे गाँव में बाटन सरदार डाकू, आरा छपरा बलिया हिले, जहाँ तू जाबू, हुआँ तोहका मिली है सरदार डाकू। आ, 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 सरदार डाकू, सरदार डाकू। अबे साले। नाच के नचनिया भइलू कहाँ के जान हो, तोहरे दिला में, ए सरदार। दिलवा में बसन परान। अरे बाप रे। अरे सरदाराऊ, इतना देर से हमरे मेहरारू नचावत रहे, अब हम तोहका नचाओ। अरे चेलवा कहाँ गए रे? लग भाग गए, छोड़ाओ, छोड़ाओ। ना, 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 ना। अरे चेलवा। जल्दी नाचो डाकू ना, इतना मार मारब ना, गाँड लाल हो जाए। नाचे रहो। मैं तारी धूप आई। हमरे सरदार के ताव मन से दू लइके, हम तोहका हम 2 मिनट लइ चलावा। हेलो दोस्तों, आज हम डाकू वाला कॉमेडी बनाए थे। यह कॉमेडी बहुत ही मज़ेदार है। आप लोगों ने पूरा वीडियो देखा है। जिस भाई ने हमारा पूरा वीडियो देखा है, आप सभी को बताइए, अगर हंसी मजाक के अलावा कोई अन्य कुछ दिखाया गया है तो उसके लिए हम लोग क्षमा मांगना चाहते हैं। अगर हमारा वीडियो पसंद आया हो तो हमारे वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें प्लीज़ भाई लोग। धन्यवाद।